नित नियम से पूजा करना, तेरा साथ अवधि सारे। छोटे बड़े भाई को है प्रणाम हमारा स्वीकारे। छोटे बड़े भाई को है प्रणाम हमारा स्वीकारे। राम भरोस यादव कहते कि बैठ रहा सब चित मारे। बैठ रहा चित मारे पंचो सुनो जान मन माना। लंकापति राजा रावण वध का एक रोज राजा रावण पुष्पक विमान सवार। एक रोज राजा रावण पुष्पक विमान सवार। घूमे चला बैठ के भैया था दिल में हर्ष। पवन वेग चलता विमान, आगे मिला हिमालय पर्वत पर विमान रुकवाना। वही हिमालय पर एक सुंदर नारी थी, वही हिमालय पर एक सुंदर नारी थी। 16 बरस उमरिया, सिर के ऊपर जटा, तीनों लोक महा इतनी सुंदरता चूड़ा। जैसे विधना एक साचे माया का एक। देख मोहिनी रूप हुआ मोहित रावण ललचावा। राम धीरज यादव कहते बस कंदर बात चलावा। ए भैया, एक समय की बात है, लंकापति राजा रावण आकाश पाताल धरती जीत लिया बाबूजी। शंकर जी से जबरदस्ती वरदान ले ले हैं। अच्छा, अच्छा, अच्छा। कहे कि हमका अइसन वरदान दे। हाँ, हाँ, कुछ दिन चले। कुछ दिन चले ना, अच्छा। तीनों लोकवा में हमका केहू मारे वाला पैदा न हो। पैदा न हो, यह वरदान हमका दे दा। शंकर जी वरदान नहीं दे रहे थे, जबरदस्ती वरदान लेहे, आपन मुड़िया काट काट शंकर जी का चढ़ावे लाग। शंकर जी अकताय के कहे, "जा, जब तोहारी है जिद बात, ले जा वरदान, तोहे दे देत ही।" सही है। ए भैया, हाँ, हाँ। जब रावण वरदान पा तो रावण को अहंकार हो गया, वाह। घमंड हो गया। और घमंड भगवान का पहला आहार होता है बाबूजी। रावण को जब घमंड हुआ तो अपने पुष्पक विमान पे बैठ करके हिमालय पर्वत की तरफ घूमने चल दिया बाबूजी। वाह। हिमालय पर्वत पे जब रावण पहुंच रहा है, हाँ, हाँ, हाँ। तो वहीं एक ठो 16 साल का कन्या भैया। कन्या? हाँ। ये कन्या कहूँ चीज है? कन्या माने लकड़ी। लकड़ी नहीं तो हर वह करिए खोपड़ी। का कहा थी कन्या माने? कन्या माने लकड़ी चैला ना होत, लड़की होत है। अच्छा, अच्छा। एक लड़की लड़छिनकाए बाबूजी वही हिमालय पर्वत पे तपस्या करत रहे। हाँ, हाँ। और लड़की बड़ी खूबसूरत रहे। गोरहर, गोरहर। हाँ, हाँ। वही कहा थे। अच्छा। हाँ, फिर का? जे गोरहर गोरहरा तो खूबसूरत रहत है। और कहूँ ये नहीं रहा है। अरे सवरो मनई नीक लागत जेकरे गढ़न रहत भैया। हाँ, लगे तो आप गढ़न लेता है। ए भैया। ओए। रावण उस कन्या को देखा बाबूजी, मोहित हो गया। अरे राम राम। और जा करके वह कन्या के पास अपना विमान रोका, कहत बा का? अरे सुना बतिया हमार, सुना बतिया हमार दिल जनिया ना, सुना बतिया हमार दिल जनिया ना, सुना बतिया हमार दिल जनिया ना, सुना बतिया, दिल जनिया ना, दिल जनिया ना, सुना बतिया हमार दिल जनिया, सुना बतिया हमार दिल जनिया ना। अरे प्यारी जोगवा रम्हावा, अरे दुख यतना उठावा, काहे बन में जलावा तू बदनिया ना, काहे बन में बदनिया ना, काहे बन में जलावा तू बदनिया ना, काहे बन में जलावा। अरे बैठो कवन पिता महतारी, अब हमसे हाल बतावा सारी। अब केकर तू हुआ पियारी दुल्हनिया ना, दुल्हनिया ना, केकर तू हुआ पिया, दुल्हनिया ना, केकर तू हुआ। अरे जियो बेटवा जियो। दुल्हनिया ना, केकर तू हुआ पिया, दुल्हनिया ना, केकर तू हुआ पिया, दुल्हनिया ना। हे भैया, अपने माई बाबू के नाम बतावा, अपने पति के नाम बतावा। हमहू जान जाई कि तोहार बाबू कितना बड़ा निर्दयी आदमी है। सयान लड़की के जंगल में भेजे तपस्या करे खातिर। हाँ, हाँ, सही है, सही है। अपने पति के नाव बतावा। रावण बड़ा चालाक रहा, कहे मनसेधु नाव पूछब तो पता लाग जे कन्या कुंवारी बा कि हाँ, हाँ, क्या होइगा? सही कहा था। वो तो वो कहा था यार। विवाहित बा या अविवाहित बा? वो तो कहा था। ए भैया, ओए। जैसे माई बाबू और पति के नाम लेहे रावण, तैसे कन्या जर के लाल हो गई और क्रोध में आकर के रावण से कह रही है कि मैं सोच रही कि बोलना ना पड़े, तो मेरी बात सुनो। कहना बाप, अरे सुन के रावण की जुबान, देवी करती है बयान, अ निस दिन हम करती भगवान की भजन, निस दिन हम करती। अरे जिया लाल। अरे तुम मेरे सुंदरता का वर्णन कर रहे हो। वाह। बड़ा बखानत हा, बड़ी सुंदर हो। और का? तो ई सुंदरता तोहरे के अर्थ नहीं आई। हाँ। ई सुंदरता जेकरी ताय बनी बा वही के मिले, जेकरे नसीब होए। हाँ, हाँ। ए भैया। नहीं दे दियो। तू न पाबो। हम जाए दा घर चक्कर में हो तू। ए भैया, ओए। वेदवती है, कन्या ने कहा, कैसे? अरे बाय सुरतिया आलीशान, अ तीनों लोकवा के दरजान। आ एको रही न हमरी छाती की ही मियाना, आ एको रही न हमरी छाती की ही मियाना, आ एको रही न हमरी छाती की ही मियाना, आ एको रही न हमरी छाती। भैया, कन्या ने कहा कि रावण, तू हमार सुंदरता के वर्णन करता हमरे, हाँ, हाँ। तो हम चैलेंज दीत है, तीनों लोकवा में हमरे जैसन सुंदरता केउ नहीं पाई बा। नहीं भाई, नहीं, हाँ। रावण कहे कि तोहरे यही सुंदरता पे तो मैं फिदा हो गया। बाप रे। ए भैया, कौन? कहिस देखा, फिदा वादा ना हुआ, तू जहाँ जात हा जा, ई सुंदरता जेका बदा बा उहे।